बड़की जिज्जी। चल रे ललकी, हम आइ गए। अरे बहिनी बनवारी के माई, तहार पतोहिए बहिनी कहाँ जाती हैं? अई मोटकी कैसे मुड़वा पे झउआ उआ लादे जात बा स्कूटरवा पे बैठ के? अब बहिनी का बताई तुहसे, जब से एहने ना स्कूटरवा सीखे हई बहिनी, तब से जैसे पर जामी गवा पर एहने के। 24 घंटा उड़ी रहती बहिनी, 24 घंटा। का रे जुल्फाई, कहाँ जात है तोहने? जे कहूँ गिर जाए जाबू ना, तो हाथ गोड़ सब दोना होइ जाए तोरे सबके। देखू बड़की जिज्जी, ई बुढ़िया पहिले टोक दी है। भाई घर से बहरे दुइयो कदम नाहीं निकरेन, अब बैठी है दुनो जनी, मुँह अच्छी रही है। हाँ? अब बोलियो निकरे तोरे दुनो जनी के कि मुँह में दहियो जमाए के बैठ गए है वो। बूढ़ा हो, ज्यादा चूं चाय ना कीने करा, जानू कि नाहीं? अब्बे जात ही, अब्बे हम बड़की जिज्जी आई थे 2 मिनट में है। अब बहिनी तुहसे का बताई, कुल होइ गई मनबढ़, मनबढ़ होइ गई, अपने अपने मन के बहड़िया होइ गई कुल। न पूछे के बा, न आछे के बा, जब मन कहे तब निकाल लेइहैं डिग्गी और चली गई दुनो जनी बैठ के। अब हम दो दो ठे बूढ़ा बैठी रही दुआरे, उनसे सबसे का बताई देई कि हम जात हई कंडी चोरावे। ऐसे बढ़िया हम दुनो जनी स्कूटर निकाल के और चली आए। जब बहिनी गए पर पूछिहैं पेखिहैं, तब बताई देब कि अपने सखी खियाँ से मांग के लावत हई, और कहाँ से लावत हई। अब बहिनी जाड़ा पाला के दिन मा बहिनी, जान ला कि कंडी लकड़ी के एतना खाऊ रहत है, एतना खाऊ रहत है, तापै विधा कि का बताई बहिनी। हाँ बहिनी, कहूँ पेड़ो पालो मा लकड़ी कंडी नाहीं मिलते बहिनी कि तूर तार के लई चली बहिनी, तापै तूपै के होई जाए, और का संझा सुबेरे लइके बैठे, और तंची बहिनी तपता तुपता बाल ले तो देही मा तनी बहिनी लाग जात है आँच, और बहिनी आँच लाग जात है, खून ऊन जात है टेघरी, तब तंची काम बूत होत है, और नाहीं तो बहिनी वही सुकड़ा बटुरा बैठा रहा, और बहिनी जाड़ के मारा जान ला कि हाथ गोड़ कांटा भय रहत है। अब बहिनी ठंडी महीना तो उहे अगिया के मनई के सहारा रहत है, तपता तुपती के। कहो भइया, अब हम दो दो ठे बूढ़ा बैठी रही दुआरे, उनसे सबसे का बताई देई कि हम जात हई कंडी चोरावे। ऐसे बढ़िया हम दुनो जनी स्कूटर निकाल के और चली आए। जब बहिनी गए पर पूछिहैं पेखिहैं, तब बताई देब कि अपने सखी खियाँ से मांग के लावत हई, और कहाँ से लावत हई। अब बहिनी जाड़ा पाला के दिन मा बहिनी, जान ला कि कंडी लकड़ी के एतना खाऊ रहत है, एतना खाऊ रहत है, तापै विधा कि का बताई बहिनी। हाँ बहिनी, कहूँ पेड़ो पालो मा लकड़ी कंडी नाहीं मिलते बहिनी कि तूर तार के लई चली बहिनी, तापै तूपै के होई जाए, और का संझा सुबेरे लइके बैठे, और तंची बहिनी तपता तुपता बाल ले तो देही मा तनी बहिनी लाग जात है आँच, और बहिनी आँच लाग जात है, खून ऊन जात है टेघरी, तब तंची काम बूत होत है, और नाहीं तो बहिनी वही सुकड़ा बटुरा बैठा रहा, और बहिनी जाड़ के मारा जान ला कि हाथ गोड़ कांटा भय रहत है। अब बहिनी ठंडी महीना तो उहे अगिया के मनई के सहारा रहत है, तपता तुपती के। चल ललकी, उतर। अरे आवा बड़की जिज्जी, तुहू उतरा, तू एक बैठे रहबू। अरे आई गेन रे, आई गेन। देखती है ललकी, गोबरहिया भतार काटी के केतना कंडी पाथे बा बहिनी। हुआ देख हुआ, केत्ते तो बड़ा बड़ा बहिनी भिटहुर लगाए बाई। हाँ? अब बहिनी अब्बा जो एक उपरी इनसे मांग ला, तो दइ ना सकती भतार काटब। तुरंते बहिनी पानी पी लइहैं कि हमरे एक्को हइये नाहीं ने। हाँ जिज्जी, बतिया तो तू बहिनी सहिए कहती हो। अब बतावा बहिनी, अगर हम चोराई ना तो फिर का करी? अब मांगे से तो मिले वाला नाहीं बा। आए बहिनी, मुड़वा पर झउआ लादे रहेन, हम तो बहुत डेरान रहेन बहिनी, कि केहू मिल जाए राही बाटे, पूछे कहाँ जात हऊ झउआ लइके। मुला बहिनी के राही बाटे मिला नाहीं, सनसनात बहिनी चली आएन। आराम से बहिनी अपने झउआ भर लेबे और स्कूटरवा के अगवा बहिनी लादि लेबे, जेतना लादि पाऊ बहिनी ठोस ठोस कर, और बहिनी लइके चली जाबे। हाँ, नाहीं तो। हाँ? अब बहिनी वनसे भतार काटस मांगे रहेन हैं चार ठी कंडी, जो दइ दिए होती तो हम का करे चोरउबे करित आई के। अब का करी बहिनी हमहिन, अब बहिनी हमहू चार छह ठू बहिनी गाय भैंस कुल राखे रहेन हैं, मुला हमरे बहिनी के बियाह परि गे बहिनी, तो हमका झुमकी बनवावे के रहा है, और बहिनी का बहिनी अपने देख रहा है, उ जौन बाटे साइकिल वाइकिल दुल्हा का, वही के नाते बहिनी बेच लेन है, ना तो बहिनी हमरे खुदे महान नौ कंडा उपरी होई जाते। हाँ? अब बहिनी गोबरहा भतार काटस कहेन कि हमार भौरी खाए के मन कहत बा, दइ दे तू चार ठी, तो बहिनी हम भौरी बनाए लेत वही अगिया पे। तो बहिनी कही कि अबकी बहुत बरसात होत रही है और बड़की जिज्जी हम एक्को उपरी नाय पाथी पाएन। हाँ? जब बहिनी हमका दइ दिए होती चार ठू, तो बहिनी थोड़े में उनका काम निपुट जाते। मुला जब नाय दिही, तब चोरावे आ हई, तो जेतना बहिनी लइ जाए पाउब, लाद लूद के लइ जाबे। चल ललकी, तहूँ उठाई ले। हे जिज्जी, बड़की जल्दी जल्दी उठावा, जौन बढ़िया बढ़िया कंडी होए, उहे उठाऊ। अरे बहिनी, उहे तो देखत हई। चल बड़की जिज्जी, जल्दी गड़िया बैठा, हमहू लाग गई है। लड़की, तो गड़िया पर बैठ, चलाओ गड़िया, हम दुनो झउआ लइके बैठ जाई, तो फटाक से चल। अरे बड़की जिज्जी, चला जल्दी से घुसका बहिनी, ना जो कहूँ अब आई जाए गोबराही ना, तो जान ला इज्जतिया पूरा माटी मिलाई दे, पूरा गौवा जेवरिया में जाए गन्हवाई दे कि दुनो देरान जेठान गए रही बहिनी हमार स्कूटर लइके कंडी चोरावे। हाँ? अरे हे, के हऊ हमरे भिटहुरवा के लगा? आवत हई, रुकी जा, रुकी जा, तोहरे सबही। अब जो देख लिया, तोहरे सबका पकड़ पाई जाब आज ना, तो मारा तोहरे सबका धुरिया धाम से मिट जात जाबू। काऊ गति बाकी ना लगाऊ, बताई दियत हई। ले बहिनी, जौने बात का डर रहा उहे होई गे। पता ना कहाँ से आई के फाट परी भतरा काटी। कहाँ जाबे करी? कहूँ लुकाऊ उकाऊ तो बहिनी जगह ना, कहूँ लुका जात जाई। अब बहिनी इतना भारी हमार शरीरिये बाटे, एक तो स्कूटर अगहिन खड़ा बा, अब ललकियो पीछे खड़ी बा, कहाँ जाबे करी दुनो जनी बहिनी? अब का होए राम? बहिनी इतना इतना सबके जौने पाई तौने चोराइ के धइ लेई हमरे सबही के, पकड़ी नाहीं पाई आज तक, लेकिन आज लागत बहिनी न बचब, आज तो हमारी इज्जतिया जाइन के रहे। हाँ? अरे बहिनी तोरे सबही बा, तोहरे सब हमार कुल मार से कंडिया फूंक डाट दियो। अब बहिनी हम तोहरे सबका ये समियर नाहीं जानत रहे आज तक। ए गोबरहा, जबान संभाल के बात किहू, हमसे बताइ देत हई। अब जे एक्के हाथ लागे ना, त पता न लागे कहाँ चली गऊ तू। हमरे कौन काम बा तहार कंडी उपरी चोरावे का? हमें जो जरूरत होए तो हमें बहुत बहिनी दीदी हैं, उनसे ले न पाउब। रहइ दियो बहिनी, तोरे सब साफे झूठ बोलत हऊ हमरे अखिया के समनमा। अब बहिनी कुल देखात बा मुड़े, दुनो जनी दू दू झउआ गांजे हऊ। ओकरे बाद कहत हऊ कि अस ना अस, कि तोरे सब यही ताई स्कूटरवा सीखी हुए कि ये कंडी उपरी चोरउबू सबके जाए जाए। हाँ? हाँ गोबरहा, हम तोरे सबके कंडी उपरी नाहीं चोराइत। गए रहे अपने बहिन खिया, उन्हें दी है कि ला बहिनी लइके चली जा कंडी, ठंडी में तापे कामे आए, तो हमरे सब लइके आवत ही वहीं से। हाँ? जा बहिनी, केतना झूठ तोरे सबही बोलत जाबू। तोरे सबके मुँहे से हम सुनत है कि बहिनी औरे कंडी उपरी मिलत है। काहे ना मिले? ये हमार कवन चोरी? का तोहरे की नाई हमार बहिनी और दलिद्दर बा? आ बहिनी, ये दुनिया में केकर बहिनी है कि कंडा उपरी रही है? दुनिया बहिन जौन बाटे बर बिदाई दिया थी अपने बहिनी का, लुगा लत्ता दिया थी। तोहर बहिन तुका उपरी लेके भेजे बा? काहे ना दे सकत हो? आय, जब अपने बहिनिया से कहन कि बहिनी हमरे कंडी वंडी नाय ना ठंडिया में का तापे तुपे ताई, तुम्हार बहिनी कहीं स्कूटरवा लेके आओ, दुनो जनी वही पे लाद ले जाओ। ये कुछ दिन पहिले गए रहन हैं, तब जौने पाओ थी तौने दिया थी बहिनी, हमारे के बोझ चैला दे रही है तबही। हमार बहिन हुए बहिनी जौन दइहे तौन लेब ना, कह देब ना लेबे। आ बहिनी, आप लोगन से का बताई, जब से ये देवरान जेठान बहिनी स्कूटर सीखे हैं और खरीदे हैं, तब से बहिनी जान ला कि गाँव में ना केहू के चैला, ना केहू के लकड़ी, ना केहू के कंडी, और एक खुचकुर बहिनी बचे ना पावत इनका सबके मारा केहू के दुआरे मोहारे। अब बहिनी, इनके सबके मुँहे लागे बहिनी कौनो फायदा नाहीं ना, दुनो देरनियो जेठनिया एक मेर कहीं, एक खपड़ा में बहिनी दुनो नहवाई हैं। बहिनी, अब अपने ऊपरी में लगाए देब निशान, हम जौनी में निशान लगाउब ना, केहू जानू ना पाए, और जौनी ये सब चोराए ना पावे हमार कंडी उपरी, हाँ, नहीं तो। हाँ? और एक बात कान खोल के सुनी ला, गोबरहा, जब आज के बाद हमरे सबका चोरी लुकवा लगाऊ तो ठीक ना खाए। जाए दे बड़की जिज्जी, माख मलाल ना करा बहिनी, हमसे गलती होई है।